44 लइ लियो। भैया, तोरे गोड़े गिर, तब चले जाओ, बस। देखो, पठियवा तोहार अगर निकियावा जाए, तो बहुत ज्यादा गोस निकरे, तो 8 किलो निकरे बस। मान जाओ, हम बेचब ना, हम बेचबे ना करब। अरे ठीक बा, हम बेचबे ना करब, तो तोहार धन आए, ना बेचो, हमन हम का कह सकित भाई? हाँ। जेकर जेकर बियाह न भा हुआ या जेकर मेहरारू सतावत हुआ, दूसर लावे के हुआ, ये सब ऑफर मिले ना, एकदम अपराध है। अपने अपने मन के चलो छांटो बीनो। करिया है, गोरहर है, लंबी है, चौड़ी है, छोट है, मोट है, जेकर जेस पसंद हुआ है, अपने अपने पसंद के लेके आवो हो। अरे जेकर पटीदार बाँझी पार दियत हुआ, बियाह न हुआ तो ओकरे ताईं विशेष ऑफर है, मेहरारू बटत बाय, अपने अपने पसंद के चल के ले आओ। ऐसे मौका ना मिले सबका। अरे आपन आपन घर बनावे के विशेष मौका है। हम तो कही थे यही में हाथ धोए। भैया है, का बटत बा हो? अरे दादा, तोहे नहीं पता बाटे? अरे मेहरारू बटत है पाकिस्तान मा। आय? हुआँ खाए के नहीं अटत बा, सब जे आवत बा ले ले जात बाटे। चलो ले आओ। अच्छा, अच्छा, अच्छा। हम तो कही और सबका बता दी, जेकर बियाह उआह ना भय हुए, पटीदारे भांजी पार देते, जाके वहीं से ले आवे, ऑफर बढ़िया बाटे। मोदी जी काव काव रोज स्कीम निकाले रहत है, बाकी तो सब मैसेज भेजत है, यका मोबाइल भेजबे नाहीं किहिन। चाचा, चलो तू एक ठो चच्ची ले आओ पाकिस्तान से। अरे हे भैया, रुको भाई, हमहू चलित बा तोहरे साथ हवे। जवन सबसे जरूरी हुआ था, वही चीज अपडेट नहीं किहिन मोदी जी। अरे अपने अपने पसंद के छांटो बीनो भैया, नई पुरान सब पाकिस्तान में बटत हईन मेहरारू। जेका लेखो चलो चच्चा, तुहू चलो जल्दी, अपने अपने पसंद के छांट लियो। का बाय हो बटत बाय? अरे हे चच्चा। हाँ भैया। ये बताओ, इधरिया कोनो लौंडा गवा है, गोहरावत है, मेहरारू बटत बा? हाँ भैया, हाँ, इधरिया कहीं गवा है, साइकिल से रहे है। अच्छा, तो सुनो, एक काम करो, तुहू चलो हमारे साथ, एक ठौरे ले आओ। वही हमहू सोचित बा भैया, ई हष्ट पुष्ट शरीर कहिया काम है, हम तो सोचित बा चार ठी ले आई यार। हाँ, चार ठौरे ले आओ, मोदी जी का ई सबसे सफल और सबसे अच्छा स्कीम है। अरे फ्री में मिलत बा, कौन हुआँ पैसा लागत बाटे? हाँ। केहू के पठिया छगड़ी बिकाऊ हो? हाँ हो काका। और ये बताओ, आधार कार्ड नंबर याद है तुम्हें? हाँ, मुझे। हाँ, काहे से ओकरे बिना मिले ना। ओ चचा, कहाँ आए तुझे बहरियान हो? अरे, अतई देर से पूरे गाँव गोहरावत है और तुम्हें पता नहीं चला? नहीं, हमें तो कुछ नहीं पता चला, का भा? बैठो जल्दी से, तुम्हें बताई, देर होत बा, पहुँची हमें सब जल्दी। दरअसल मोदी जी स्कीम निकाले हैं, पाकिस्तान में जौन युद्ध होत बाटे, हाँ। तो हुआँ मेहरारू बटत बाटे, मोट पातर, करिया गोरहर सब मेर के, तो हमें सब वही लावे जाइत बा, ठीक है? चलो। तो दादा, ए, हमहू को ले चलो। सारे नहीं के, अब मारे मुँह पर, 10 दिन पहले तहार बियाह भवा हुआँ, तू का करबो चल के? अरे, बियाहवा त भवे रहा है। हाँ। गवा रहन ससुरारी। हाँ। लौटा रहने। अच्छा। तो जे कहिस कि चाट खवा दियो। हाँ। उका ससुरी चाट खवा लागेन। हाँ। चटवा वाले के साथे भाग गए। रह गए वैसे हम। चलो फिर तुहू जल्दी चलो। चलो, चलो, और चलो। छाटो बीनो जल्दी से, नहीं सब पुरान पुरान मिले। और हे चाचा। हाँ भाई। ई बताओ तू चार ठौरे काव करबो? अपन देह देखत हो? अरे पाकिस्तान से मिला तो हम 10 ठौरे राख ली, हम तो चारे कहित बाय। अच्छा। हाँ। अरे 10 ठौरे का कहा तही तो 50 ठौरे ला सकत हो, लेकिन सपरे तुमसे। अरे जौन सपरे तो सपरे, नहीं मनई लगाई देबे। हाँ तो ई कहो ना कि हमें सबका झेले के पड़े। ए दादा। हाँ। ये बताओ कि छगड़ी बिकाऊ बा इधर? कौनो बढ़िया पठिया हुए, 12-13 किलो के। अरे तोहा पठिया के परी बाटे, हियाँ तो कहीं बा, चलो अपने जुगाड़ मा। पाकिस्तान मा मेहरारू बंटत बाटे, मोदी जी के तरफ से ऑफर है। और चलो छांट-बीन लावा जाए, नहीं सब पुरान पुरान वैसे मिली हैं, पाँच पाँच गदहर वाली माई। तो होइन जात हो का सब भैया? और का? अब हे गोहरावत है, तू जाने ना का? तो हाँ, अपने धंधा नहीं, छगड़िन बकरिन नहीं, फुर्सत मिले। कहाँ जानकारी पाए गए हो है दादा? अरे भैया, मोदी जी गोहरावाए हैं पूरे भारत में। एक बात बताई? हाँ। ई आय मोदी के चाल। वही भाई झूठा आदमी हम देखा नहीं पृथ्वी पे। तू न्यूज व्यूज कुछ देखत हो, समाचार कि नहीं देखते हो? हुआँ कहि दीन बस चलो मेहरारू लावे पाकिस्तान में, यहाँ युद्ध छिड़ा बा। लेकिन ये बताओ झूठा काहे है यार? इतना अच्छा आदमी है। नहीं, अच्छा तो हइये है। हाँ। 50 लाख के सुटवा जौन पहिनत है तो अच्छा ना दिखाई है। और झूठा एकरे लिए है कि पाकिस्तान के जब 50 जने के मारत है तो ये 25 काहे बतावत है? बताओ, ये अन्याय क्या है कि ना है? नाही, एका कहते कूटनीति, जोने कंट्रोवर्सी न हुए। अब कुल मिला के तू सबही जाता हो मेहरारू ले जाओ, ले आओ। और जब ले आओ तो बतायो, हमहू दू चार ठी ले आउबे। पठिया है कहूँ 15-20 किलो के? बे यार, तुहैं सुंदर सुंदर। तू चच्चा बताओ, पाले हो काठी? अबहीं कल ही बेचेन है। बे यार, दुई कौड़ी का आदमी से हटाओ यार। भाई, ई रहो, मोदी मारे हैं, देश खराब कर देहे हैं। ये सब सारे देशद्रोही हुए हो, मोदी जी के कौनो स्कीम पे हाथ हो रहा हाथ है। चलो ए भैया, पढ़ी लिखी सुंदर जवान, मेहरारू चाही तो चलो पाकिस्तान, ऑफर है मोदी जी के। चलो हो भैया, पाकिस्तान। अरे हे भैया, कहाँ भाग हो? अरे भैया, औरो गाँव गोहरावे के दादा। अरे कहाँ रहे हो अभी तक? 10 चक्कर मारेन तुहैं पूरे गाँव में हेरेन। गवा रहन गोहरावे भाई, दूसरे गाँव में हम। अच्छा, ई बताओ, पूरी स्कीम हमें समझाओ, कैसे काव मिले और कुछ खर्चो पानी लागे कि सब? स्कीम उस्कीम यह बा दादा कि जैसे जानते हो हिंदुस्तान पाकिस्तान में लड़ाई होत बा। हाँ। अब हिंदुस्तानी सैनिक जौन है पाकिस्तान में घुस के मारे, कराची वराची सब तहस नहस होइ गवा बाटे। हाँ, हाँ, लाहौर में सुने पूरा उड़ा दिन। हाँ, तो जौन हुआँ के मेहररुआ है, निहार उहार भागत है, हम सोचते हैं सिर्ज लीन जाए, का करे छीछा लेते रहो भाई, इतना फर्ज तो बनता है। हाँ। तो बात ई है कि सुबेरे जौन है रिक्शा जाए हियाँ से बॉर्डर पे, हाँ। सबका मेहरारू मिलत बाटे, हाँ। प्रति मेहरारू 2000 रुपया खर्चा आवत बा, बस लिखा पढ़ी के, हाँ, हाँ। वही जमा करा दियो, अपने मन से छानबीन के लेके आओ। एक ठोरे के 2000? हाँ चच्चा। एक, दुई, तीन, चार, यानी चार ठोर का 8000 रुपया है। हाँ। गड़बड़ दादा ऐसा है, हाँ। हम तो ना लउबे। जब 2000 रुपया दिए के बाटे, तो ऐसे अच्छा 6000 दे के हम रसियन न लेउबे। ए चच्चा, ए, ऊ मजा ना मिले रसियन मा। रे पाकिस्तानी हुए, 4 दिन ना खवबो ना, तब्बो डट के काम करत ही। और सुंदरता, भाई साहब, कबो मैच वैच देखो, आईपीएल, आईपीएल, जौन जौन लड़की देखावत है, चिल्लात हिन, कूदत हिन, कबो देखे हो मैच वैच? चले को तो बताओ, पैसा जमा करो, नहीं तो हम जाई दूसरे गाँव मा। काव किन जाए? अब भाई, 2000 तो हमरो नहीं है, 2000 होता तो कम से कम 20 हम तो मजाक करते हैं, हम ना लेबे। अब हमहू ला न पउबे, 2000 रुपया में 20-25 दिन के आपन काम चलत है हो। नहीं भैया, हम लउबे। अरे, हमार चाटा वाले के साथी भाग गए। अरे हे, तू गलत न समझो, इनके कहे के मतलब है कि इनके मेहरारू थी चाटे वाले फंसी रही और ओकरे बाद ओकरे साथे भाग गए। ये तब से रणुआ साँड़ ये तो घूमत है इधर गाँव में। नहीं यार, तुम पता नहीं कैसा आदमी हो। हैं? चला है भैया। अरे भैया, चाट समोसा वाले के बात होत बे भाई। हाँ, चाट समोसा वाले यार, वो चाटे आदमी ऊटपटांग समझ लिए थे हो। अरे कहा 2500 ले लियो, दे दियो। नहीं, ना हो पाए। 3000 से कम ना होए। अरे कौनो जिद बा सौदा नाही हुअत यार। आओ, हियाँ आओ, बताई। बैठो। बताओ। देखो कल्लू भाई, हम बताई, देखो। सुबेरे से बहिरियान है, नो मिलत नाही ना। लियो, 26 लियो, हटाओ यार। तू हुओ दलाल, 2500, 2600 के ले जाबो, बेचबो 5000 के, 3000 दिए तो दियो नहीं है, निकरो। देखो यार, का निकियाओ, बहुत ज्यादा है, मन अगर गोस निकरे, 12 किलो से ज्यादा ना निकरे। हाँ, हम जानी थन कितना 12 किलो निकरे। यही जे आवत, यही कहत है कि 12 किलो निकरे या 10 किलो निकरे। हमें कहानी बतावत हो। नहीं, कहानी देखो, आज एको सौदा मिला नहीं ना हमें। हाँ, तो मिला नहीं तो हम का करी? अच्छा, 27 लियो, छोड़ो, लियो। 3000 दियो, निकरो नहीं, जाओ। ले जाओ, बयाना लियो, 28 लियो, काल ले जाबे। 3000 से एक पैसा कम ना हुए। अरे, अब यस नहीं जिद बांधा ठीक है, लिए कोई लियो, नहीं ना लियो। हाँ, तो ना लिए भाई यार, तू हाँ, एकदम जा सकत हो। अब जाइत बाटे उनके। सवेरे से संझा तक मरी जरी हम, हमरे गदहरा ये चले हैं, आए हैं 1500 के छगड़ी लिए। वहाँ तू भैंस के दाम मांगता हो। हाँ, तो न दियो, जाओ। 29 देबे, बोलो। ना होई पाए, पूरे पूरे चाही हमें। कसम खा के सौदा नहीं हुआ तो। नहीं तो कसम खा के हुआ सौदा। चलो, बांधन रहबो का? ले। बांधन रहबो, इसे भैंस बांधे यहाँ है। हाँ, जाओ फिर, 500 रुपया, 800 रुपया किलो जब बेचत हो, तब नहीं सोचते हो। कहे दोनों के 4000 देबे, बोलो। दोनों के 4000। पठियो के। हमें जाते हो यार, तू हियाँ से निकरो, बताई। अब जात है दलाल, दलाली से हमसे बात ना करा करो। जात है ये। ठीक है, आओ। केहू छगड़ी बकरी बिकाऊ है हो। अरे हट्टी कट्टी मोट टाट जस चाही वस मिले हो भैया। ए भैया, ए। अरे, हम कहा यही कहूँ नमदहा घर आए। हाँ। ई बताओ कि हट्टी कट्टी मिल जाई? हाँ, मिल जाई। कै कै किलो रही है लगभग? अब किलो के मान के चलो कि 45, 46, 47, थोड़ा और जाबो तो 50, 55 तक होइ जाए। हाँ। अब ओकरे ऊपर फिर मजा नहीं आवत। नहीं, हमें बढ़िया एकदम जवान चाही, काहे से कि बढ़िया माल निकरे। सबेरे से परेशान हन, दुइ ठी दवाई देते हो, बहुत एहसान मानी तोहार। हट्टी कट्टी। शादी भई बा आपका? शादी तो हाँ, शादी होइ गई बा। यार, हमरे हिंदुस्तान में कितना अश्लील अश्लील आदमी है। मिल जाए। मिल जाए? हाँ। हाँ, तो लियो बयाना, चलो जहाँ हुए बंधाओ, लेके चली, काहे कि टाइम होत बा अब। अरे, अतनी जल्दी नहीं, कल सुबेरे चले के पड़े पाकिस्तान में मिले। पाकिस्तान? और का? अरे यार, फिर हमार संझवा वाला कमाओ कैसे चली? चार ठी कस्टमर है भैया, समय होते हुए आ ही जात है, कौन जवाब दिए उनका हम? ससुर नहीं के दलाल वलाल हमें समझे हो का, धंधा वंधा खोले हो? तहार हमें शिकायत करे के पड़े पुलिस से कि हियाँ सेक्स रैकेट चलत बा। अरे तो का समझता हो भैया? अरे हम कहा था कि पाकिस्तान से चलो मेहरारू मिलत बा ले आओ, और तू हुआँ कस्टमर ठिकवा हो, धंधा बैठो बोल रहे। नहीं, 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 धंधा की बात नहीं ना भैया। केहू देखे यार तो का समझे, हम छगड़ी खरीदे वाले होई भैया, बहिरिया नहान सबेरे से परेशान हन यार, दू ठी पठिया चाहिए यार, चार कस्टमर पहुँच जा संझई नहीं। अरे यार, तो हमें कौन पता, हम तो यहाँ मेहरारू बाँटी तहन। नहीं, नहीं, बाँटो भैया यार, गलत आदमी से बयाना होई। अच्छा, सुनो, केहू मेहरारू जरूरत होए, बताओ, 2000 में मिलता है पाकिस्तान में। अच्छा, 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 नहीं, ठीक है। चाही भैया मेहरारू उरारू? हाँ, तो जाओ फिर यहाँ से। का हो कालू? हाँ दादा। ई बताओ, ब्याह तहार तय भवा कि ना हो? सुनन केहू आवा रहा? हाँ, एक ठी बरदखा आवा रहा। हाँ। चाचा हमरे भांजी पार दिहिन, लगत है अब से बिहावा न होइ पाए। देखा मुन्ना, तू मायूस न हुओ। मोदी जी एक ठी स्कीम निकाले हैं, पाकिस्तान से मेहरारू मिलत बाटे। हम तो कही बा 2000 रुपया रजिस्ट्रेशन लागत बाटे, चलो हुआं से ले आओ। सेकंड हैंड रहे दादा, फर्स्ट हैंड रहे? अब ई सब हमें नहीं पता हो, सेकंड हैंड, फर्स्ट हैंड। अरे दादा, नई आए कि पुरान आए? पहले आओ, पहले पाओ, जल्दी पहुँचबो तो नीक ही नीक मिले सब। अच्छा। हाँ। नहीं तो। 4200 ले लियो, दे दियो दोनों। यार तू जा, हम यक्के 3000 से कम न बेचब भैया, जाओ तू। का भवा? पठिया आए रखे हैं दादा एक ठौरे। हाँ। हाँ, दोनों के हम इनके लगाई बाटेन, छगड़ियों के, पठियो के, 4200। अब तहार दुनिया सौदा पटे ना हो, तू जाओ, इनके तहे हम जाइत बा पाकिस्तानी मेहरारू लावे, अब दोनों परानी छगड़ी पालिहैं और दूध खइहैं ओके, और बेचिहैं, बिजनेस करिहैं बढ़िया। जाओ। जाओ, दलाल फल। तू अपन व्यापार बढ़ाओ हो, ई सब चक्कर में ना फंसो दलालन के। ए भैया, हे, चलो जल्दी चलो। सीधा गाड़ी ले चल के पाकिस्तान में रोको। अरे मेहरारू लावे चली दो, कोनो खिलवाड़ है? चार ठौरे, चार। हाँ, ठीक है, बैठो, औरो मनई हैं। बैठी? हाँ, बैठो, पीछे का बैठो गाड़ी में। अरे भैया, चलो, चलो जल्दी। हाँ, चली थन। ई बाल्टी का कितना ले चलता हो? अरे सुनित, पाकिस्तान में बहुत मीठा दूध होत है, दूधवा भर लो बल्टिया में। बैठो, बैठो भाई, और मनई हैं। बैठी? हाँ। चलो हो, उधर ही। मुन्ना। हाँ दादा। तू धैर्य रख्यो, हमरे पास 70 साल के एक्सपीरियंस है। हाँ दादा। हाँ, तो हम तोहे बढ़िया चुनिंदा मेहरारू हेर देबे। ए दादा। हाँ। वो पीएम के बिटिया का नाम है? राबिया इमरान। हाँ, हाँ। दादा, हमरे ताईं वही लायो। चलो ठीक है, बात करबे इमरान खान, अरे उनसे का नाम बाटे हो, शहबाज शरीफ से बात करबे। हाँ दादा। हाँ। ठीक है दादा, जल्दी चला जाए ना। हाँ, हाँ। ठीक दादा। हे बब्बू भैया, अरे हमहू सबका चले के बा हो, नंबर नोट कर लियो। बैठो, बैठो। हाँ, आओ, बैठा जाओ। का हो चच्चा? हाँ। तू तो कहे रहो कि हम तो न जाबे हो, और आज सबसे पहले बैठा हो। अरे भैया, 4 दिन के जिंदगी है, हम सोचन केहू पाकिस्तानिन के भला होइ जाए। अच्छा, अरे कौनो चिंता नहीं, मिले भैया। हाँ, मिले। चलो हो ड्राइवर, जल्दी। नहीं हुआँ छट्टा माल मिले कि नहीं? नहीं, नहीं भैया, चलत हन, लेकिन सुनो यार, एक ठो प्रॉब्लम आइ गए। दरअसल लेट होइ गवा ना, रेट बढ़ गवा है। हैं? अब सबके डबल होइ गवा बा। पैसा और जमा करो सब। का कहत हो? रेट बढ़ गवा, सब देर कइ दियो चले मुआ। पैसा सब और डबल जमा करो अब। हे भाई, यस दलाल ना होइ जाओ। काल बताए रहो 2000 में मिलत बा, आज 4000 हो गए, जस्ट डबल। अरे हमें कला ना बताओ भैया, हमहू सब जाए हुआँ फ्री मिलत बा। फ्री में तो मिलता है दादा। हाँ। ई लावे ले जा खर्चा अटै। अच्छा, लावे ले जा खर्चा अटै। हाँ, पैसा डबल करो। एक मनई अबहीं नहीं आवा बाटे। दादा, हम तो ना जाबे। अच्छा, आगे चलिए, फिर बढ़ाए दें। अब जेकर इच्छा हो जा, जेकर इच्छा हो ना जा। एक मनई हमें पूरा पैसा दे बा, डबल होई त हम रुका हन। हम तो कही भाई साहब दलाल आटे हो, काल 2000 बताइस, आज 4000 बता बा, आगे का बतावा, कौन पता, ठीक है? हाँ दादा। फंसाए फंसाए दे, ले जाए कहूँ सार, ठीक बा, अपने से पैसा मांगो सबसे। सबका पैसा ले लो इकट्ठे। हाँ, सबका पैसा लो। एक काम करो भैया, देखो हमारे सबका पैसा दे दो, हमें सब जाब ना, हमें सबका आवश्यकता नहीं है। ना जाबो? नहीं। आए गो दादा अपने औकात में? नहीं भैया, औकात में कहाँ हन? औकात में आओ संझा के 5 बजे के बाद। हाँ, तो 5 के बादे होबो। हाँ। ये बताओ, भारत पाकिस्तान के युद्ध होत बा, हाँ, कितना सैनिक अपने तरफ के शहीद होत हैं। आप सबका अब हम कह दी कि 2-2 हजार रुपया जमा कर दो डोनेशन मा, केहू जमा ना करबो कि केहू कामे आइ जाए। अब मेहरारू तहाँ सब 2000, 8000, 4000 जमा किहे बाट्यो। साफ बात है, हम प्रण ले रहन है कि 2 करोड़ रुपया इकट्ठा कइके सरकारी ट्रस्ट में जमा करबे। ऐसे ऐसे कइके हम इकट्ठा कइले हम, और तोरे सबके पैसा मिले ना। अब यहाँ चला जाओ, नहीं 100 नंबर बुलाई, बे लद के जाबो थाने। अरे तो भैया हो, पहले न बताओ करा है कि डोनेशन के ताई हम ऐसे 2-4 हजार रुपया दे दीत, इतना गया गुजारा थोड़ी हन। हम तो पहले ही कहत रहन सरकार का कि जौन है कि हमरे देह में बम बांध के हम हेलीकॉप्टर से छोड़ दिए, दगाए दी पूरा पाकिस्तान। तुम्हें हेलीकॉप्टर से छोड़ दिए? हाँ। और पुरवाई चल तो उड़ के आओ हिंदुस्तान में परो तू। ये पसली है, इनका पाकिस्तान में छोड़ दिए। 5 रुपया का तमाकू खरीदे का औकात नहीं बाटे, 2-4-5 हजार दे दे हैं। अरे हमें पता है कि थोड़ा दे हो पैसा, बात करो तो यार। अच्छा जाओ सुबह। ए भैया, हे, एक काम कियो, चच्ची से अपने ना बतावा है। हाँ, ठीक है। यार बाबू भैया, ई बताओ, ये तो सबई कौन में रहे? अरे, तब हम पता नहीं काम नहीं हो यार। हम तोहरे लगा आवा है। हाँ। हम कहन 4300 ले लियो, दे दियो दुइनो, जौन है चार कस्टमर इंतजार करता है भैया। यार, बार बार हमें ना परेशान कर, जाओ हम बेचब ना। तोरे गोड़े गिरी तहन। नहीं, गोड़े ना गिरो। हाँ। जय राम। जय राम। कहाँ बहिराना हो? ठीक खसी आ हिया रहता हन। 44 ले लियो। भैया, तोरे गोड़े गिरी तब चले जाओ, बस। देखो, पठियावा तोहार अगर निकियावा जे, तो बहुत ज्यादा गोस निकरे, तो 8 किलो निकरे बस। मान जाओ, हम बेचब ना, हम बेचबे ना करब। अरे ठीक बा, हम बेचबे ना करब, तो तोहार धन आए ना बेचो, हमन हम का कह सकित भाई? हाँ, अब जाओ यार। हम जबरदस्ती करते हन का? बार बार आए। हाँ, गड़िया गा भैया। हाँ, गड़िया तो गए। का बात रहा? अब पाकिस्तान चलबे रहा ना, मेहरारू लावे।